गोहूँ काटत काटत एकदम करिया होइ गई ही। आज चली एका लगाई देखी तो गोराई जाई। चला, ये का होता है? देखत ना, यहाँ गेहूँ कटा कटा के एकदम करिया कर दे यहाँ। ऐसा ले चलते ही लगाऊ, जना गोराई जाई तनी के। खाना ना बना? खाना देखत आ, थकाई लग गया है। चला, आज बुढ़ऊ ना दिखाता है। चला, वो चली सुहाग रात। सही में? तो हाँ, दिखा। गाड़ी पीछे लाग रहा। और पटोहिया का करती है? देखा, अपना बा का करता ही? आकाश बेलौंडे का करता है? कुछ नहीं। अरे जा ससुर, भैंस तोहे रोज चलउबे, हियाँ बैठा है। अपने मेहरारू लगे न बैठे हो। अरे काम बूझ कहले मेहरारू सटबे रहे। काम बूझ नहीं है, मेहरारू टिकुली जैसा समझ में आए हैं। अच्छा पटोहिया, ये बतावा, ये तो का करा तू? एका मुँहे में लगावा जात है। का होत है? गोरावा जात है। काहे का हमहू बना लो, हमहू टाइम लगा ले दे। बुलाई दा, तोका जरूरी बात है लगाओ। हाँ, हम और गजल लगाई ले। काहे बेवड़ा किया है? बेटउआ तो भगा दी नहीं। बेटउआ भगा दे तो का भवा? वो बुखार गा किया है। बैठा रहा तू ही, हम जात ही। हमहू आवत ही। नहा चल दिया का? हाँ, नहा चलत ही, पानी वानी भर लेई तबे तो। जाओ, हमहू नहा। ठीक है। ओकर कोई काहे ना भेजी का? जा कहीं। आ तू कहाँ खटिया लेके चला आया? अरे पटोहिया, तू काहे परेशान हो गया कल? बतावा, हम निकलवा दी। तू जरूर निकलवा देगा। ठीक है। तू पहले आपन शरीर संभाल लेत्या। अबे हमारे अंदर बहुत ताकत है। चला लेके आवा फिर। ये खटिया। ए, हटावा, काहे पतोहिया, काहे बिगड़ गया है? लेके जा, काहे? ए, पतोहिया, पतोहिया। मारा तुझे। अरे, उठा दे। ए, पतोहिया। No, no, no. और जल्दी से। अरे, उठावा, काहे? उठावा, सब कर दे तोका हम। कर गई है, टूट गया हमार। नहा जात क्या का? गोड़ हाथ धोत ही। रउआ सार नहीं दिखाई, ये बस ये धोइ दे, नहीं सार भाई चरावे करे। ला धोइ दी। नहीं, अब तो मान सारा भाई। सबुनवा लाया है? अरे वैसे धोइ जा, कूटा नहीं करा है, कुटवा निकल जाए बस। अच्छा, रुका, धो देत ही। हाँ, ये हाँ। दादा, तू यहाँ पटोहिया हिया। कपड़ा धोवत ही। हमारो धोवे के रहा, के के आई? अरे, हमरे मनसेधू के और के गया? एका हार काहे धोवत हिया? तोहरे काहे छरछरी लागत हिया है? अरे, छरछरी न लागे। पूरा दाम हमारा लागा है। 100 रुपया देहे हैं। एको रुपया ना लगाए है? काहे से एको ना लगाए है? ए बुढ़वा के बा का बताई, बापे महतारी बियाह गवन करत है। अरे ओसे का पूछत है सर, हमका ही नहीं का नहीं ढोवा का। समझ तू नहीं कौन चीज। बियाह कइके पछताई जी। का बियाह कइके पछताता ससुर नाती? एके बियाहवा तू ही कइले हो। कइले हो, जब तक पैसा ना दे दे, तब तक तोका मेहरारू लगे ना भाई, सिखाए ना दे। घटिया लाग, तो एक कीड़ा पड़ गई है सारे। चला जा, खाओ नहीं है, गंधवा डाल दे तो है भाई। ज्यादा ना बोला करा। तो इतना पाप लागे ना, जौन मेहरारू मन से तू खटमंडल डालत है। जा यहाँ से पहले। अरे बैठा, ए पटोहिया, बैठा। पहुआ काम चले? हाँ। चला गेहूँ काटे। तो बुढ़ऊ रखला नहीं जाती। बुढ़ऊ का कर लिया जाए? बियाह तोरे साथे भा है, बुढ़ऊ साथे भा है? नहीं, पीछे तो आग रहा था ना। तो उनसे का मतलब है? चला। थोड़ा नमो नामो नहीं करे। चला हुआँ ना रही। चला, आओ चली। और का? चला, आओ चली। हाँ, चला। चला। ले, हाँ, ठीक है, चला, आओ चली, जल्दी नहीं भाई, बुढ़ऊ आ गई। चला। कहाँ जात हैं इन्हन सारे? चली देखे ना, गड़बड़ कर गई है। चला, घामा होइ जात है। सबेरे तो मन नाहीं कहत है। का मन कहा है? झुरवाई लेत यह जौन आज से 15 साल बियाह भए भाई, बुढ़वा साला देखत आवे गाड़ी पीछे लाग होए, देखते होए सारू। चला जल्दी निकल चला जा, जना पता ना पावे। अब भाई आज पहुँचे ना, हम डेरात रही, 15 साल होइ गया ससुर, अबे जौन आ मेहरारू कैसे देखे ना कैसे बा। तो वही देख ले। अब का देख ली, साल लगते होए का था। का साल हमका लागत अब तो बा। चला जल्दी जल्दी निकरी। चला जल्दी काटा। काटा, काटा, घामा काटा। होइ गया है ससुरी। काटा। ये तो साला बुढ़वा जीना हराम कर दिया है साला। हमका लागत बा साला तो है। अरे काटा का खाती, का पता का खाती, गए खेतवा में चला जाए। हाँ, बैठ जा। हाँ, बैठ जा, दिखाई ना। सही बात। कैमरा मैन फोकस करो, ये बुढ़वा बाप मेरे को जीना हराम कर दिया है साला। कुछ कहा, कहा बेटवा? तू का ये कटहर छीले चला आया का? अरे हम तो बताए होते, हम बहुत टाइम कटवाए जी। तू का कटवा देबा, गाड़ी पीछे पीछे लाग है। ससुर नाते हमरे पटोहियो का घामे में लाग छुड़वावत है। नहीं तू कटबे का आई के गहुआ? अरे सार कटबे करे गए, लेकिन जुहुरम का टाइम देखत रह, नीक सुख पटोहिया पाए ही। बहुत ज्यादा आती होई जो आया। का हो पटोहिया? पानी उनी लाया है, उतनी दूर से आओ तो पियास लाग गए हमें। पानी में तू का चाहत है? हम का चाहत है? हम तो चाहत है तोहार दुनो के भला होइ जाए। भला करता है, बिगाड़ता है। का बिगड़ गया बतावा, इतना दिन का 15 साल होइ गया। हाँ। अबे मेहरारू के संतोष बोले बतियाए ना दे, गाड़ी पीछे हरदम लागा, लागा। No, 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 no. अरे काहे ना लागे, अब इतना पैसा लगाए है, तकलीफ होत है ना। पैसा लगाया है, पैसा कमाए तो हाथ दे दे, अब चला जाती। हाँ। हाँ। जाई पटोहिया? ज्यादा ना का करबे हियाँ? अरे नहीं के तोका हम जा हियाँ पहले घरे काम करा, हियाँ हम कटावत है, तू एक टेंशन छोड़ दा। हमका लागत अब है गड़बड़। ऐसा करा, हाँ। तू ही राख ले। आयो रे माँ। ओकर बाद हम जात ही, आप कमा धमाए, लुआ के तो हमारे। तो निकल के जाए के बाकी आए क्या? तब ये सुधरिए, 15 साल होइ गया, हमका तो ओकर रहा दे, कहाँ साथे, ये तरह जाइए ना। इनका लतियावा कचरा, ये भगावा। अरे बाप है ना, ये दुनिया देखा था, गाँव देश का कहे बतावत गया। कुछ नहीं, तैसे बेइज्जती तू सहा। का कहू पटोहिया? इनका कड़ियावा करेंगे। जा तू घरे जा। घरे ना जा, ऐसे चला जा, पास आ रहे नहीं तो घरे। ले, रखे रहा, हम खुदे चला जाते, जा। लाओ काटी। आवा, आराम से जा तो एक देरी। अरे माई रे, थकाई लग गई। गोहूँ काटे से ज्यादा बुढ़ौना सार परेशान कर दी। ए, ए, कहाँ थी? ये हमको अपनी मेहरारू को लेकर को। No, no. ये बात भाई का मूड़ खसके ना। पतोहिया समझाए इनका। तू का करे हियाँ आ गया? भगा दे, भगा पहले। ई बताओ भैया, अरे जवना मनसेधू के बीचे में बाप का आवे के चाही, तू ही सब बतावा। अरे हम ना आवे तो तोहार बियाह ना हो। चार पैसा का खर्चा कर दे है, मेहरारू दूर कर दिए तहाँ भाई। जा, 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 उड़ा, उड़ा। अब है हुरत तोहरे सिर पर यार। अभी घर है। No, no, हम उड़ जा, बता दे, उड़ा। हेलो भैया, नमस्ते, नमस्कार। आप लोग कैसे हैं? उम्मीद है कि अच्छे ही होंगे। और हम लोग ढेर दिन के बाद वीडियो बना रहे हैं, क्योंकि मेरी तबीयत थोड़ा खराब हो गई थी, इसीलिए हमारे पास जी लेके बहुत परेशानी में भाग रहे थे, इसीलिए हम लोग वीडियो नहीं बना पा रहे थे। और आज हम वीडियो बनाए हैं, कल आपको जरूर देंगे। और मेरा वीडियो कैसे लग रहा है, आप लोग कमेंट करके बताना। और भैया लोग, आप लोग वीडियो देखिए और ज़्यादा से ज़्यादा हमारा वीडियो शेयर कीजिए और लाइक कमेंट जरूर करना। और कोई भी गड़बड़ी हो तो उसको कमेंट में बताना, हम लोग सुधार करेंगे। हाँ भैया, कोई भी कमी है, नीक है, बेकार है, आवाज में प्रॉब्लम है, कुछ है, बताओगे तभी तो मैं लोग कंट्रोल करूँगा उसका। उससे बढ़िया आप लोग बढ़ाओगे तभी मैं आगे सोच के बढ़िया वीडियो देने की कोशिश करूँगा। आप लोग कमेंट में जरूर बता देना, हाँ? नमस्कार भैया रे, गुड मॉर्निंग।